अरे बाप रे बाप, ई तो पूरा नदी दुआरे लग गए हउवे। खेतवा हमार बहि जाए, चली नड़वा काट देई फट सी। ए बूढ़ा, फरसा कहाँ बतावा, जल्दी जाई ने। हो डड़वा काट देई, नहीं परदीपवा क मेहरारू ओस्तरे रोज मार करत है, आज पानी बरसत है, आए ने, और जाई हम काट देई। अरे कहाँ जाए क बा, ओकर मेहरारू देख लेत, आए मार ओर देत भले। अरे तू रहा जे, तू खाली तू फरसा बतावा कहाँ है, कहाँ है? कहाँ थे फरसा ले का करबा? दुआरे इतना बाढ़ है, तोहरे ना लौकत है? तै बुढ़िया, तै बताओ, तै खाली शांत रहो, तै कहाँ हो फरसा बताओ। अकेले पाई कोई मार ओर देत, भले वही गिरे गिरे रह जाए। फरसा बताओ खाली बस, कहाँ हो? जल्दी बताओ। ना जाए खो। तू ना, हला है छाता पकड़ा, हम जात है फट से ना। कहाँ हो फरसा बताओ जल्दी। वही हो दुआर मा कतौ, जा बच के मरा वही, जा। अरे तै टेंशन जिन ले, आज हम खोद के रहब। पनिया थोड़ा बहुत निमुस गया बा, एक काम करी, चली खेते में पानी बांध देई, दूसरे खेते में चला जाए और फिर हमें धान भरे के हो जाए। चली फटाफट। इनकी मौसी के लिलगाह ले जाए, ये पानी में अब तक केहू अइबे न करे। अब ऐसन काट के पानी निकालब ऐसे ना कि ओनहू जान जाइए, बहुत जवान हमसे मार करत ही ना। रुका। यही से काटब। खेते में कुल कियारी में एक नंबर के पानी रुका बा। पानी एकदम भरे के ना होए, मस्त एकदम धाने में रुका हा और कियरियो ना बांधे के बा। अरे बाप रे बाप, ई नदी गड़े बुढ़वा के ना केतना एके मारी ना गरियाए ना, लेकिन लतखोरई एकर छुटई वाला नाहीं। बतावा, इतना पानी बरसता, सब अपने घरे दुआरे में बैठा सुता हा, लड़का से लेके सियान तक, बुढ़वा तक, और इनके नदी गाड़ू ना यार डाढ़ काटत हन पानी में इतना, इनका तो जैसे कुछ पे ना हो जान जाएंगे। आज हम एकदम पूरा काट के निकाल देबे हर से की। इनका तो आज ऐसा लात मारत ना के ना हो। कौन है रे? ई बतावा, जब तोहके मना करे रहे डड़वा ना काटे के बा, जब तोहार बाऊ बरसावे लागे, तब तू आज डाढ़ काटे लागा? अरे पतोहिया, उ घास छीलत रहे, घास खाली। ओसे पानी में ना बरस, निमुस गेल। घास छीलत रहे। घास छीलत रहा? घास छीलत रहा? हाँ, घास छीलत रहा? घास छीलत रहा? घास ये कौन जो छीले खाओ? अरे वैसे खाली आवे जाए में दिक्कत होत रहा तब भाई। हट, हमें कौन जब हमारे डाढ़ पर का आवे जाए? हट, हमें जाए दे, हट, हट। चला, तो घर में चलती। हाँ? तो घर में चलती, चला। हाँ, तो घरवा का कइ लेबू? चला, चलती, बताइम ना। हाँ, तो छोड़, हम चलते का, डराई जब का? हाँ? तोहरे हाथी जौन है ना, उनके तोहरे हाथी से हाँ, तो चल देख लेब, हाँ, जौन करे खोबे, हाँ। हाँ, चला। हाँ, ये। हाँ, का करबी तै? फरसवा का ई हरकत, फरसवा है, ले चला। हाँ, फरसवा अपने घर ही रखे है, कहाँ और लेके जाई करे? हाँ? बताओ। छोड़ दे, हट, हट। अरे, मार दे बाबा, है ना, गिर जाबू सब। ए ओए, काहे के मारत हौ? ई बतावे, जाए के पानी बरसत, नहीं जाए डाढ़ खोदत रहे, हाँ, नहीं। तोहरे में से निकालत है का रे? हाँ? जब डाढ़ कहाँ जात हौ? हेलो। हमरे घरे आइ के तू बहुत नवाबी दिखाए हो। हाँ, ई दाबा, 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 हिम लफेरा, हिम तोरा। हट जाओ, चले जाओ, समझो? ई बतावा। हट जाओ। बहुत सही। हट जाओ यहाँ से, समझो? आज के बाद ना हमार डाढ़ जिन खोदा। हाँ, समझा? का करबी रे? का करबी? हाँ? हाँ? इनकर खोदत हिन बहुत ना। हेलो। बुढ़ऊ, ओके फरक ना है तू। बहुत फरक। चली जाओ यहाँ से हट के, समझो? आई सब ई बतावा, ई बतावा, ऐसा लागत हमरे जांगर नान का, तो ए, ओ, ए, तोहार रे हथवा बहुत चलत है का? बुढ़िया समझा दे के जानी। ई धक दबौता का लथेरा ही पल भर, लथेरा। बहुत फिसला। पहले आप हट, हट तो चली जो। बता देते हैं। ना, अपना संभारा, समझा? हाँ। एक तो जाने बात है, और ऊपर से जाके डाँड़ खनत रहे। बुढ़िया एके समझाई, कायदे समझाई, चली जाए हमरे दुआरे से। ओके भरत ना आया। लाज ना लगे, नंगा एकदम घूमत है। लाज ना लगे, लाज बार ना खोल लगे के। चली जा, नहीं तो वहाँ सब आए पंचायत लेके, ये कहे कौन नहीं मारन। तो हम डराई जाते हैं। बहुत बनत हो, हाँ? बहुत बनत हो। हमारे दुआरा चली जा। ला। बहुत बनत हो। अब आए, आए। बहुत बनत हो, हाँ? बहुत बनत हो। अब बोल रे, अब बोल, अब बोल, अब बोल, बोल भी, नहीं, हैं? का तोके डराई जब का हो? हैं? तोके डराई जब? ला। रुक गोजी, बोल, बोल, गोजी लेके आओ, गोजी लेके आओ, गोजी लेके आओ रे बुढ़िया। आज नहीं मार, आज नहीं मार, गोजी दे मारता है, गोजी दे। ला, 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 पकड़ा, पकड़ा, पकड़ा गोजी। अरे वो भागी जात है। हेलो। बोला क्या लो? इतना पनिया बरसा होई, कई ढल के बहात हो, बिछला न रहे। गए है तन्नी से आपन डाँड़ काटत रहे ना। आई है लप देना, मारे लाग है। गोजी के नाम सुने से भगी। हाँ, मैं तो नहीं बनाऊ जब काहे। का बताई सरवा, दुआरे इतना बिछलाहन हो गया कि बहुत मजा आवत बुढ़ऊ, बहुत मजा आवत, एक नंबर के। का भाग ले उ? गाड़ी में औकात होत बा। का भागत है रे? आई है। अगर जहाँ मेरे खेत में लग जाए, गोजिया तो गाड़ी में ना काट दे बा। आवा, आवा। वही, वही ढुका रहता कान यार, आगे बढ़े तब आगे से घेरे तब हमहू आई। आवा, तो मैं डायरेक्ट लौट जा। ढोकरवा धरे होती। अरे, हम पे गोजी आया, ए, मतलब, ए, बुढ़ऊ, हम चली गए। अरे, तू डायरेक्ट लौट जा, लौट जा, तार हाथ गोड़ तोड़ बैठा दे, अब की आवा तू। अब की छोड़ दे, अब की छोड़ दे, अब की आवा तो के छोड़ दे, से पता चल जाए, आवा। आवा, अब की जान मिले बटोरे, आवा। आवा। भाग गए की, अब नहीं आए लागत। अब अइहे तब इन्हें बताई। तोहे कहत है, हाँ, ढुका रहा, जब उहर बढ़ा, तू अगवा से घेर ले। तै, तै है लुंगी हमार पकड़। एकदम मैं कमजोर हो गया, का गिरत है? कमजोर ना है, चप्पलवा लागत निकाले है, तबे बिछलात ज्यादा। अब ना बिछलाए। चल, चल त नली चली नहाए त। काट देहे है डाँड़। और अब मुरौगत होई गे, अब मुरौगत होए न, बताई देत है। चल, चल, और साबुन लिया। आवे, बहुत तेज आवे, बाली यादव करियो। अरे, अरे, भौजी। तू ऐसा चपको गेल लगा के चला करा। हाँ। आई है। ए, अब हाँ, हटा। खेतवा, ई तो ऐठन वाला थाता ले हो, तब भी दूध गया हो। उ बुढ़ऊ डाँड़ खोदत रहेन, हवा उहई वाला। उनके घर ओरहन लग गए रहे। अकेले पाएन ना, अकेले पाएन तो हमें ऐसे पकड़ लेहेन ना, ऐसे, हाँ। ऐसे पकड़ के। भौजी, तै कायदे थे लहा कला, दिलाई दू पानी में हमें। आय? बतावत रहे, हमें ना ऐसे पकड़ रहे, ऐसे, ऐसे पकड़ के लप दे, ऐसे ढकेल देखा भौजी, दे। थेला दिन थमधू, आई हऊ। बतावत, बतावत हमार तपला इतना बालित होत रहा, हम बतावत कि भीदे ना आए हैं। वही ना, ओनहु पटकौवल कइले, हमहु पटकौवल कइले, हमके चला, उही में खूब एकदम हिची खिंचवा, हिची खिंचवा, पटकौवल, झगड़ा मा खूब भा। तब तो भौजी, बुढ़वा खूबे मजा पाए होए। मजा पाए होए? हम त। नाही, मजा ओकर बुढ़िया रही ना। आले तो ओथे त, ओथे कैथे बादत लहू। हैं? कैथे? ऐसे कहत ना है? कैथे? अरे, इस तरह ना है। हे, इस तरह। तब ऐसे ना पटक दे हमें ना, तब हमरा तब ना। तो भौजी, तू एकदम बहुत वाली, हम्मे ना, थिनाले लादत हऊ। ई बतावा, हम बतावत ही, तब ऐसे बुढ़ऊ में पटक देहन ना। हाँ, तो ते बतावत का पटक के नीचे? आय? जब चुम्मा वाला बताई कि ऐसे चुम्मा लेके है ना, तो कहबो, "भौजी, और बताओ, और बताओ।" तो लिया जाए और बताई। तब ऐसे ना नहीं, रहा जा, हमें बतावे ते। इतना अच्छा खासा कब से पानी बरसत रहा, हम ना भीजे है, और लमाही के तू भीज हुए ना। हाँ, तो हम बतावत ही ना, ऐसे पड़ के ना, तब ऐसे हम पकड़ ले, ऐसे, ऐसे पकड़ के। अरे भैया रे बाबा रे। ऐसे पकड़ के हम पटक देही। ओकरे बाद ना, ओहे पड़की पड़का, खूब पड़की पड़का हिस्तानी होइ गया। तो भौजी, अच्छा ई बताओ, तौनो दलूली हउवे कि दवन तीद भल है, ओके कह के बताई, तबे तेहू बताइबू? तू ही कहा था ना, जौन चीज भरा उसे कह के बतावे चाहे। अच्छा ठीक हउवे, तौनो बात ना है। हम एक बात पूछी तोहते। का? तब दैथे भैया थुआ के लात मनाए लहन, वैथे चला मनाए के बताओ हमें। हम बुढ़ऊ के बात बतावे कह रहे, जैसे तू बुढ़ऊ के बात पूछत है, हम बुढ़ऊ के बात बताए हैं। हाँ, जैसे तो हम भैया के बात पूछत है, तई वो तई बतावा आई थे। तोरे बहनी के बात पूछा, हम बतइबा तू? आय? हाँ, तो हम तौनो बात तोहें बताई देता। आय हन। ओहे बुढ़ऊ बात ही बता दे ना, ऐसे पड़ के रहे मैं, तो फिर मैं ऐसे गोड़ पकड़े उनकर। ऐसे गोड़ पकड़े रहे, तो फिर हे देखा भौजी, हाथ डोलत है तोहते, हम पूछत ना है जानू, तू दांत आ देते। बताओ, हमार तपला भीज गए, तब हमार बाबू देती है ना, तो हमें मलबा कलिए कहिए थाले। तब ऐसे, हमके ऐसे गाड़ में गोजी नाई और ऐसे मुड़ियर के ऐंठ के निकाल ले। कहे है, अब देखा का करत हाँ, है। तो ई थुतल मनावा कि तोहार कपलवा थोले हौ, नहीं तो ना, जब हुई तुल फाल दे होत ना, तब नन्हे हौ तू। उनके औकात ना, नहीं से पकड़े है और इसे पूरा एकदम फाड़ ना कपड़वा उनकर बुढ़ऊ के। हाँ, तो ई दान लग पता ना कैथे थोल देत, नहीं तो हलौ जब ऐथे फाल देत ना, तब तुल देत हाथ है। उ हमार ना ब्लाउज उलाउज बहुत बटन जबर हो, कहाँ से नया सिवाय है भाई। अच्छा लियावा हम चेक करके देखी। लिया हम तहाँ चेक करके देखी। हाथी जात हम धो। हाँ। आई हो। बताओ, जा, बताओ। जा, बढ़िया से नहा धो लिया ना। बतावा था, चुम्मा लेके जाई, कहीं भौजी लेके बतावा, लेके बतावा। जब लेके बतावा, बार बार पूछी, लेके और बतावा, और बतावा। अब की गिराए के बताए है ना, अब की मजा आए हो। अब ना कौनो चीज पूछी है। ए भौजी, हाँ? हाँ, हमार हे देखा भौजी तादे थे, हमार ही थौ थे रुपया कतौ गिर के लागत हो गई, हमार तला दा तू लियाए थे। ए भौजी निकाला, हमार पैसा निकाला। उ हम पर गो पाए, हटा। हम यही देबम ते कले रहे, यही देबम ना ते कले रहे। हमार यही देबम रहा था, हमार निकाला। ना हटा, हमें जाए दे। निकाला नहीं तो हम निकाल ले भाई। निकाला हटा, दे। हमें जाए पहले। निकाला, तू निकाला नहीं तो हम निकाल ले भाई। अच्छा, निकाला दे। हाँ, निकाला दे। हम निकाल ले। उघार दे, उघार दे, हमार दे, उघार दे। अरे तेरे इतना पैसा है, का करबा ढर के? हमार पैसा कुल भाग गए। ए, बाजी, ए। हमार पैसा लेके भाग गइन, और हमार इतना फाले है ना, तौनो बात ना हो। अब तलथई नहाए बहाए ते ना, इनते धले ओलहान लेते दाबई। हमार पैसा लेके भागते दाइन, और हमें भेज न दवन ना। अच्छा, एक तब बात तोहते पूछी? पूछा। तब दैथे भैया थुआ के लात मनाए लहन, वैथे तला मनाए के बताओ हमें। हम बुढ़ऊ के बात बतावे कह रहे, जैसे तू बुढ़ऊ के बात पूछत है, हम बुढ़ऊ के बात बताए हैं, हाँ, जैसे तो हम भैया के बात पूछत है, तई वो तई बतावा आई थे। तोरे बहनी के बात पूछा, हम बतइबा तू? आय? हाँ, तो हम तौनो बात तोहें बताई देता। आय हन। ओहे बुढ़ऊ बात ही बता दे ना, ऐसे पड़ के रहे मैं, तो फिर मैं ऐसे गोड़ पकड़े उनकर। ऐसे गोड़ पकड़े रहे, तो फिर हे देखा भौजी, हाथ डोलत है तोहते, हम पूछत ना है जानू, तू दांत आ देते। बताओ, हमार तपला भीज गए, तब हमार बाबू देती है ना, तो हमें मलबा कलिए कहिए थाले। तब ऐसे, ऐसे गोड़ो पकड़ के हम हिचे, ओकर बाद हमें उठा के पटक देन बुढ़ऊ, हमें उठा के पटक बताई हम। हाँ? उठाई पटकी? हाँ। ए भौजी, ऐसे उठाई पटके? ठोला हमें कैसन तू ना गिलू है। अरे तो ओनहु गिरा रहे ना, हमें अकेले थोड़ा गिर गए। ई तो बहुत खतरनाक लागत है। ए भौजी, अब तू लहा दे बताओ कि तू दा घले दानू। हाँ, तो वैसे बहुत मारे, बहुत मारे, और अब की ओरा बुढ़ऊ कही काहे है, हमरे जहाँ अगर घरे को लौट जाए है ना, ऐसे गाड़ी में, ऐसे गोजी ना,